काटो, रह जा तोहका आज। ए मोटका, ए मोटका भतार काटो, छोड़िन दू, छोड़िन दू हमरे पतोहू का। अब भतार काटो, ही तुहू ना पोर देब धइ के आवा। अरे भैया ट्रैक्टर वाले, रुक जल्दी जल्दी भैया जोते रहा, जनती है लफड़ाऊ जमीन है भैया, जल्दी से जोत के हमें धान लगावे के बा हमका। हाँ, लफड़ाऊ जमीन है? अरे बाप रे, यही बतिया रच के हमको पहले बताए होता तो हम अउबे न करित। तुम्हारा ना बताया भाई, भैया जल्दी जोत द्या। ठीक है, कौनो समस्या हो तो ओका संभारा तू, एका जान ल्या। ए, हम सब संभार लेब, तू जोता पहले, जोता फटाफट, हम जीता है ई मुकदमा में, ई खेत है हमार। ठीक है, ठीक है, कौनो लफड़ा होइक न चाही दादा, एका जान ल्या। हमरे ट्रैक्टर के कुछ होइक न चाही। भैया कुछ न होए तोहका तोहार भाड़ा चाही ना। हाँ, ठीक है, ठीक है। ए, के यहाँ जोतत है? भलवंशी चाहत, ये जाने ट्रैक्टर बहरे निकाल ले, नहीं तो ये जाने माचिस जलाइ देब, फूंक देब ट्रैक्टर। काऊ कहू, काऊ कहू, न जोते देबू? हिम्मत बा रोकै के? ए बुढ़ऊ भगवती काटू, हिम्मत के बात जिन करे, एका जान ला, भलवंशी चाहा तो ट्रैक्टर हमरे खेत में से निकाल ले है, एका जान ला, नहीं खन के ही गाड़ देब तोका। देखा मोटका, हम मुकदमा में जीता बाटी, खेत हमार है, धान में हम लगाउब, तू नाहीं, ठीक बा? भगवती काटू, बुढ़ऊ मुकदमा में जीता है तू। अरे एक्कौ किला में चोका ना, तो यही तोहका खेतवा में चोक देबे। देखा मोटका, तू भलवंशी चाहू, तो हमरे खेत में से हट जाओ, एका जान लू, ठीक बा? नहीं बहुत खराब हो जाए। भई लफड़ा, भई लफड़ा, अब का करी? कुछ देर मजे ले, एकरे बाद फिर फुर्र होबे से। लफड़ा के बीच में हमका नाहीं पड़े के बा, बस कुल मजा ला बैठे बैठे। अब का भगवती काटू, केस खेत, केस खेत, इमे आधा खेत हमार है, जब तक बंटवारा ना हो जाए तब तक इमे जौन है धान लगावन देबे। ए ट्रैक्टर वाले भगवती काटू, हाँ, निकाली ला अपन ट्रैक्टर के खेते में से, नहीं तो जान ले हम, ये ट्रैक्टर सहित तो गाड़ देब ही खेतवा में। अरे हम चला जाब, चला जाब, ए मोटका भौजी, चला जाब। नहीं लागे, निकाल ले, निकाल ले, जो अगर खेत जोताई करा ना, तो हमसे बुरा केहू होए नहीं, फरुआ उठाए के मारब, गर्दन कट जाए तोहार, भगवती काटू। से पूछ के तू हलाए खेत में ट्रैक्टर, हाँ, हमसे पूछ ना, हमसे पूछ ना। अरे भाभी, गलती हो गई, गलती हो गई। कोई बुढ़ऊ कहे ना, और उनकर पतोहू आए रही है, इसमें हमका बुला के लेके आन, कहन चला हमार खेत जोत दा, हमका धान लगावे के बा, तो हम का करी? ठीक है, जैसे आई है उसे अपन ट्रैक्टर निकाल ले जाया, बस। काहे निकाल ले जाए, काहे निकाल ले जाए, के हो तू रोके वाली? काहे ना रोकब, आधा खेत हमार है, और तू अकेले कब्जा करते हैं। ऐसे है तहार, तू मुकदमा में हार गई हो ना, तहार कहाँ से खेत है? ई खेतवा हमार है, तू ना रोके पाउबू, एका जान लो। लगाए ला धान बुढ़ऊ, लगाए ला, तोरे हिम्मत होई आवा, लगाए ला तू, नदी गाड़ू लगाए ला भाई के। ए हो बड़की चिल्लाई चिल्लाई बोलती है, हैं? के हो तू? ए बूढ़ा, और के, और के बोले? हम ये खेत में जौन है जोताई ना करे देबे, एका जान लो बूढ़ा, धान हम लगाउब, या तो खेत आधा बांटा, आधा हम ले, आधा तू ला। कहाँ से तहार आधा है, हाँ? बड़की चौदहवाँ बोलत हो, कहाँ से तहार आधा है, हाँ? तू तो हार गई हो मुकदमा में। लेबू, आउ ले लू, आउ ले लू तू। तार काटो, चली यहाँ जौन खेत ले, ना लगावे देही, कैसे ना लगावे देबू तू? लगा ले बूढ़ा, तोरे हिम्मत हो, लगा ले, हम खड़ी है खेतवा में, केकरे हिम्मत बा लगावे का? ढंग में निपोर दे, बताऊ। ओ ना मोटका है, मोटका, एका जान लो। मोटका से पतरका बनाई दे तोका, ए मोटकी। तार काटो, चली यहाँ लड़ाई ही है, बतावा ला। बूढ़ा टूढ़ा तू धान ना लगा सकतू एमे, तू केतना तू कह जा, चाहे पुलिस बुलावा, चाहे दरोगा बुलावा, चाहे एसपी, चाहे डीएसपी, हमारे के कुछ, हाँ, कुछ उखाड़ ना पाबू तू, एका जान लो, अनत लगावे जब धान है खेते में। देखब, देखब तोहका मोटका, देखब कैसे ना लगावे देबू तू। हे ट्रैक्टर वाले, तू चलावा खेत फटाफट, फटाफट चलावा तू जल्दी से, अब जोताई कराए का जान ला। कैसे चलाई दादा, कैसे चलाई? तार संग लफड़ा चलत बा। तोहका केतना खातिर ये खेतवा में बुलाए बाटी, हाँ? बैठ के देखे बरे। तुरंत चालू करो, तुरंत, तुरंत जोता, नहीं 1 रुपया देब ना तोहका। ट्रैक्टर वाले का ध्यान ना, जो अगर ट्रैक्टर चालू करे ना, क्यों ट्रैक्टर मारब तुरंत टूट जाए का जान ला। हमार नाम है मोटका, वहीं से उतार के तोहका यही मटिया में धर निपोर देबे। एका जान ला, खबरदार, खबरदार रहा, अगर ट्रैक्टर चालू के आए खेते में तो। तू भतार काटो झगड़ा करवासी है का तू, हाँ? जहाँ ना है ताए, छोटी छोटी बात पे तू लफड़ा मचाए रहा तू। काहे ना मचाए बूढ़ा, काहे ना मचाए, हाँ? अकेले हड़प जाए चाहता हो तू? आवा लुहू, लुहू। कावा अम्मा, कावा? किसे लफड़ा मचाए है मोटका भतार काटो? काव कहू? हाँ, ठीक से बोला लड़का, एका जानो ना दे, हाँ, जौन घुघटवा काढ़े हो ना, मैं खींच लेब निपुर जाबू है। देखा मोटका भतार काटो, अभी हमका जनतू ना, एका जान लो। ढेर झोटी जौन फैलाए हो ना, तो ढेर घींचम ना, वही निपुर जाबू। ये आई है नहीं भतार काटो, झगड़ा करे आई है नहीं है। बतावा ला, हाँ, हम खेत जोतवावत है, धान लगावे बरे, ये भतार काटो रोके आई है। एका जान लू बूढ़ा, एका जान लू। तू सास पतोह मिलके हमार कुछ उखाड़ ना सकतू, एक रोआ ना उखाड़ सकतू। एका जान लू, अगर तू एक बाप का औलाद हो, तो धान लगा के दिखावा तू, धान लगा के दिखावा तू। अगर ना हम ही खेतों में गाड़ दे जे लगाए, तो हमार नाम ना मोटका। अब तू सब ऐसे मनबा। आज, आज हो जाए फिर, आज हो जाए कत्ल ही खेतवा में, और हमारे हाथे मर्डर हो जाए आज। तोका जौन करे खो तै कर, हाँ? हाँ, तो हमार कुछ उखाड़ ना पावे मोटकी, एका जान लेहे। भतार काटो, जब ले न बोला तबई ले बढ़ी रही है, बढ़ गई है ज्यादा। हमका लगा बाऊ फुरो मारिए, फुरो मुड़िए कट जाए भतार काटो के, मोटका के। तू मरबू जवन चिमिरकी ऐसे हाल हल्का ना, भाई के जन एक्कै हाथ मारे में ही धंस जाबू ही मटिया में। तू ऐसे मरबू, रह जा, मुँह बुलावत है। हम बतावा, तीन तीन जनी होई के हमका जौन है, धमकी आवत हूँ, रह जा। ए बनवारिया, बनवारी, हियाँ आवा जल्दी से। तो भगवती काटा जेका ना जना दे कि हम ये खेते में अकेला बाटी, इधर चुपके चुपके धान लगावत हैं जबरदस्ती। बनवरिया, ए बनवरिया, अरे भगवती लूटू कहाँ रह गया, जल्दी आवा, नहीं हमका धंधे निपोर देही तीन मिली हैं। का बा, का बा रे मोटकी, का बा चिल्लात है, केथक बुलावत है हमका? भगवती काटू तोका देखात है तारा फूटी बाटे, ओहन तीन तीन मिली जौने खेत जबरे से जोता था, धान लगावे बरे, धान लगावे ना देत बाटे, एका जाला जब तक खेत के बंटवारा न होए। कवन या सार धान लगावत हमरे खेते में, हाँ? कौनो ट्रैक्टर यार है? अरे हमरे खेते में से ट्रैक्टर निकाल ले है साले, नहीं तो ये जाना बहुत बुरा हो जाए, बहुत बुरा हो जाए का जान ले। हमरे हाथ ये जाना कत्ल हो जाए, मर्डर हो जाए साले। ए, हम जात ही भैया, तोरे से लफड़ा में ना पड़ब हम, हम जात ही। ट्रैक्टर वाले डरा जिन, जाए ना कतो, बिना जोते खेते का जान ला, नहीं तो गए तो मुड़ो फोड़ देब तोहार। आओ बनवारी, हमका तू ई बतावा, हाँ, तू काहे के रोकत है, हाँ? काहे के अपने मेहरारू पठाए है झगड़ा करे बरे? आ काहे ना बूढ़ा झगड़ा करे, काहे ना बूढ़ा झगड़ा करे, हाँ? मुकदमा तू अकेले ले लू, हाँ? आधा हमरो खेतवा है ना, अकेले हड़प के जौन धान लगावत हो। काहे ना लगाए बनवारी, काहे ना लगाए? अकेल हम जेती बाटी, अकेल पैसा कौड़ी लगाए बाटी, कभो के पैसा कौड़ी दे, हाँ? ए भतार काटो, पैसा कौड़ी दे के बात जिन करो, चुपके चुपके मुकदमा लड़ लू, आज जीत लू, बड़की चौदहवा बन गई बाटू, कभो मांगो एक रुपया हमसे? अब तो अकेले हर पैसा हुआ, हाँ? काहे के मांगी, काहे के मांगी मोटका से, हाँ? पैसा के पैसा रहा भतार काटो, जौन पैसा देतू तू, कहाँ से देतू तू? भतार काटो, हमरा गुस्सा जिन लगवाओ ना, बताए तो यही खेतों में धर के लगे, निपोर दे तो कथाई के ही जान लू। ए देखा, कुल मिलाए के यहाँ खेत में धान लगावे न देब, सीधी बात, सीधी बात। जब ले डोरी लगे ना, जब ले नेकपाल आई ही ना, आ जब ले ई बंटवारा न होए, तब ले मैं धान ना लगावे देब। एका जान लो, आधा खेत हमार है, या देखी तो जौन डोरी लगाए के आधा हमका दे, तब लगावा आपन। एक तूर न देब एमे से, एका जान ला, एक तूर न देब। एक तूर न देबू भतार काटो ना, ते मैं एक तूर लगावे न देब तोका। ऐसे ना लगावे देबू, हाँ? अब तक झोटिया उपारब ना, यही धई कचरब ना, तो मैं पता चल जाए तोका। एका जान लो मोटका, एका जान लो, तोका चेले निकले तू रोक ना सकतू। हम धान लगाओ तो लगाओ, एका जान लो, आ तोका एक तूर न देब। तार काटो, तू ऐसे ना मनबू, हमका लागत बा धगनी पड़े पड़े तोका। अब एक राम करे तोका क्यों ना बचावई। तार काटो, आज हम तोका जीव से मार देबे, एका जान लो। भतार काटो, रह जा तोका, आज धगनी पोर देबे, ए भतार काटो। अरे भैया, अरे भैया हो, ई भतार काटी हमरे पतोहिया के मारत बाटे। अरे गोहार लगा, भतार काटी मारत बा खेतवा में। आज हम जीव से न पोर देब भतार काटो के। ए मोटका, ए मोटका भतार काटो, छोड़िन दू, छोड़िन दू हमरे पतोहू का। अब भतार काटो ही तुहू न पोर देब धई के। आवा, आवा, आइ रहू, आइ रहू धान लगावे, लगावा धान, लगावा, देखिन कैसे लगावत हो। धई के ही पोर देब, धई चिंगारी बने देब। और मार, और मार मोटकी, और मार, और मार, बड़ी बनी रहनी। चली रहन धान लगावे। लखत हा, का लखत, जल्दी से फोन मिलावा, जल्दी से पुलिस बुलावा, जल्दी से पुलिस बुलावा, 112 नंबर। हेलो, हेलो सर, जल्दी से आइए, जल्दी से आइए आप, जल्दी खेत में, खेत में बहुत लफड़ा हो गया है, मारपीट हो रहा है सर, कत्ल हो जाएगा, मर्डर हो जाएगा, जल्दी से आइए, अगर देर किए तो मर्डर हो जाएगा, बहुत जल्दी आइए सर। अब भतार काटो फरवले के मरबू, आवा, हमहू मारब तोका फरवले के, आवा, आवा भतार काटो। भतार काटो, आ दे मुड़िया काट दे, निपोर दे तोका हम, ई फरुआ से। पूरो कई, धान ना लगावे देबू, भतार काटो। खबरदार, खबरदार, पुलिस आ गई है, पुलिस आ गई है, लड़ाई मत करो, नहीं तो सबको जेल में डाल दूंगा, खबरदार। अरे साहेब, अरे साहेब, जना चला आया नाहीं, हमरे पतोहिया का आज ही मार डारत भतरा काटी मोटकी। हमरे पतोहिया के ही खेतवा में बहुत मारे सा। तुम सबको जेल में डालूंगा, क्या बात है, क्यों लफड़ा हो रहा है? साहेब, हम बतावत है, साहेब, एमे आधा खेत हमरो है, लेकिन ये बूढ़ा जवन बाटे ना, अकेले हड़प लिहिन। बताओ, अकेले धान लगावत हन, जबरदस्ती करती हन। नहीं साहेब, हम मुकदमा में जीते हैं हम सब। बतावा, 1 रुपया न कबो देहे रहन, न लेहे रहन। हाँ, जब हम जीत गए, हम सब धान लगावे चल रहे, आए रोकइए। काम करी, पुलिस आ गई है, यहाँ से निकल लूँ, नहीं तो पुलिस मेरे को ले जाएगी। साहेब, ई बतावा, हमरे मेहरारू के मिल के ये तीनों जने मारत रहिन अकेल। बतावा ला, केस करे के चाही साहेब? अब तुम सबको जेल चलना पड़ेगा, जेल। चलो जेल सब कोई, वहीं फैसला होगा। साहेब, हमका हमार आधा खेत दिवावा साहेब, ई हमार आधा खेत है, एका जान ला। तुम्हारा है कि उनका है? जब थाने में चलोगे तभी पता चलेगा। चलो, चलो थाने, चलो सब कोई चलो, सब कोई चलो फटाफट, चलो थाने, चलो, चलो, चलो फटाफट।